पहिले घूंघट उठैला ना, हे चिन्हा कुछ लेके आइला ना। हे सैया मोरई बलम हिचे कोरा बलम मोके कोरा सुतौला ना। हे घूंघट उठाई भुलाइ गया। अरे हमारे जीजी बुढ़िया देखो कौन मेर जवानी है। अरे दादा, वनहु मन मनवे ना गावे का, कब्बो तो जवान रही, जिंदगी भर तो बूढ़े रही नहीं। तू काव खाटी परे हो? कौने ओर डोलबे हो? कौने ओर डोलबे हो, तब आ हो इजाजत लेवा हमसे। तहार यह काम है, खाली तू दिन भर घूमो। पहले मैं डांट डपट के टाइट कर दी था, काहे से कि डर लागत है कहूँ हमार बेटवा हमार गनवा तो नहीं सुन ली। अम्मा हो, हमार दोस्त बम्बई से आ जाए तो भेटाए, तनी कुछ खर्चा बर्चा दे देतो अम्मा। हाँ, हाँ, ले लो खर्चा बर्चा। अच्छा सही देवरू, तहार यह काम है, जब कहूँ तुहें डोले खोई तो बिना खर्चा बर्चा तू ले लिए नाई डोलते हो। ई का हो, तोहरे लोग कब आयु? अरे अम्मा, अबहीं नहीं है तो, जैसे देवरू आए तैसे हमरे लोग। चलो दादा, जान छूटा, हम तो जानी अनहरे सुन लिए हमार गनवा। ओ, का बोले अम्मा, हम हुआ ललकी है पूछे आ रहनी कि चुरवा कुटैबू? नहीं के धनवा का है? अगर कुटावे खोए, तो मिजुआ मीज के झुरवाए है हम हूँ ललकी। तो कहती तो जाए चौरहवा पहिया दोनों मिली कुटाए लाइत। हाँ अम्मा, तनिक मीठ मीठ चूरा खा के मन कहता है। का रे ललकी, कौनो खुशखबरी है का रे? तोर बहुत मन कहता है शायद कुछ ना कुछ अड्ड बड्ड खाए। अरे नाही अम्मा, हमार कुछ नहीं, मर्दन से ढेर मेहरारून के जीभ चुटका करत है दिन भर, जानियो। मर्द बेचारे एक दाई खाना खा लेन होए तो मेहरारू सोचनी हरदम कुछ ना कुछ डारी मुँह में। का भौजी लोग, हम अपन काम बनइबे ना, तोहरे लोग फंसा दियो अम्मा। अब भैया रुकी जाओ, तुहें तो तगादा करे खा, और हमरे लोग का तगादा ना करे खा, हम लोग काम धाम पूछी था। जाओ, जाओ, जाओ कुटाए लाओ, और देखे वहीं चाटू सखी सहेला रसिया गप्पा ना मारे लगे, सबकेरे घरे चली आए कुटाए कुटाए। चला है जीजी अम्मा दे दी इजाजत। आ चला चली कुटा के लावा जा मीठे मीठे चूरा, नइके धाने नवा कुट्टी, बहुत है मौज आई। हम तो बाऊ वैसे मौलिन धई का खावा कच्चा है, अच्छा लागत है मीठे मीठे गुरछारा गुरछारा। अरे ललकी, एक रोरी भेलिस खा के दिया और मिठात है। आ हाली, चल अम्मा कहीं है सबकेरे लौट के आयो। चला जीजी, चला पिछवे हाली। जाओ, लाओ कुटा, गाड़ी पिछवा वराए जाई, खा जोता। अब खाना के जगह ही चबाए ना चबाई, यहाँ बैठी बैठा ना। वकील तो होई, पतोहिए कुल करा धरत ही, मारा ना कुछ कहा। खाई ले दादा, कुल सीजन है, नवा चाउ, चूरा कुट्टी। का बाऊ, मने तू बौरान हो, तू कहत हो हमार दोस्त आवत है, जाइत है भेटाए बम्बई से। तो ई बताओ, तोहरे दोस्तऊ इतने दिन बाद बम्बई से है, तो मनही तुमसे भेटाए चलाऊ, तो बौराऊ तू का उल्टे जाए लागो भेटाए? अरे हमार है बात का बतंगड़ ना बनाना। अरे दोस्त हुआ है, बोलाइ लिहिन, थका मादा सफर से आ है, कहिन चलाओ बाऊ। का मने दोस्त हुआ है, दोस्त हुआ कि बिलाई गोस हुआ तोहरे? कुछ समझ में ना आवत है। हियाँ मनई परदेस से आवत है तो अपने दोस्त से खुद मिला जात है। अब दहिजरू उल्टे तुहें बोलावत है। ऐसा ना है मने के किराया भाड़ा आटत है, हाँ? अरे अम्मा कुल आटत होई, लेकिन अब जाए दे कहि देहिन। हाँ, होइ सकत है सोहदंदी हुआ, देख हमार बियाह गौन तो भय ना, या हम कुंवार छरकुआर हई, तो हम जान ले के हिसाब से खलिए हई। और वह बियाहल थुहाल हैं, मेहरारू लड़का वाले हैं, हाँ? तो क्या ना, ना टाइम वाइम निकाल पाए हुए, तो हम ही जाई भेटा ली, हमार कौन बिसाख है? लाओ मत देते तो 250 रुपया दे दे, ढेर ना चाहिए। आ तू दहिजरू जिंदगी भर हमार करिया जान बचाओ, तू अपने वही दसवा के सथवा चला जाल करो कमाए। चलो दियई। और सुनो, 250 रुपया पूरा ना खर्चा करो, जौन बचे लाख हमें दियल करो, दियते हो ना ही तू। अरे अम्मा पक्का है, जौन बची तौन लाख तोका दिया, ठीक है? हाँ तो सुनो, अब से आदत बनाए लो, जौन कुछ बचे खुचे लाख हमें दिया करो। आओ हाली। अरे हमार माई तो बहुत नीक है। हाँ, हाँ, लेवक रहत तो ऐसा माई नीक लागत ही, फुसलावत। अरे आ जाओ, आ जाओ हमार मित्र आओ। और कहो मित्र? सब बढ़िया है, सब बढ़िया है। आपन बतावा जाए, आप कैसन हो? जैसन निभाई जा बाऊ जानो, बहुत अच्छा है। अरे यार, इतना काहे दुखी मन से बोलत हो? का बात है, हाँ? कमा धमा का आओ तो मनई खुश रहत है यार, हाँ? पानी पियो मित्र ना, पानी पियो, चाय पियो। और का बताई, हमार टेंशन ऊपर वाले ना तंग कर पइहें, ठीक कर पइहें तो मनई के। अरे यार, मित्र होई, दोस्त होई, तहार कोनो टेंशन रहे तो बताई देस, हल्का हो जाता मन, तनी आधा हो जाता। बताओ यार, अब हम पानी ना पियब, जोहली ना जान पाई। अपने दिल का बात बताई दो, तब हम पानी पीबे, नहीं, नहीं पियब, बताई दी तो पहले। रुक जाओ 1 मिनट, बहिनिया से कह दी मैगी बनाई दे। ये गुंजन, गुंजन, यहाँ आओ। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। हे गुंजन, जाओ ना, खूब चटपटा मैगी बनाई दियो, हाँ? तीखा कइ दियो, धनिया पत्ता जरूर छोड़ो। ठीक है, ठीक है। और जल्दी लइ आयो। हाँ, हाँ। ई के रही मर्दवा? तोहरे रही का? भौजाई तो नाहीं हुआ? अरे नाहीं यार, हमार बहिन हुआ ना। कहन ना है बहिनी बोलाई, सुने ना रहो का? ओ अच्छा, हाँ, हाँ, शुरू में कहे रहो बहिनी बोलाई, रुक जाओ। हाँ यार, तो ई समझ में ना आवत है, तुहूँ टेंशन आए जो तहार बहिनियो, का बात है? यार का बताई, हमार बहिनिया बहुत दुखी ही। हमरे बहिनिया के आज से 4 साल पहले शादी भय रहा। बिहवा भय 4 साल होइ गए। तो का बोले, हमरे जीजा क किडनी खराब होइ गए रहा। दारू वारू बहुत पियत रहे, तो किडनिया धीरे धीरे अटैक कइ दिहे रहा, तो वह गए खतम होए। तब से हमार बहिन यहीं नैहर में रह के जीवन काटत ही। का कही बाबू, बहुत टेंशन रहा था। लड़के बच्चे नाहीं हैं? नाहीं, लड़के बच्चे कहाँ रहे जीजा, बाहर में रहत रहे ना, ट्रक चलावत रहे और दरुइया खूब पिए दाबी दाबी, मने दाबी दाबी का, दूसरिया तीसरिया पिए, लेकिन तब्बो अटैक कइ गए। तब तो बड़ी गंभीर समस्या है। 4 साल से ही तो कहूँ शादी ब्याह हेर के कइ दी चाही, तो बहुत दुखदाई वाली बात है। अरे दोस्तउ, का बताई, शादी ब्याह अगर कहूँ ठिकवउतो है तो गउँवा मनइया सारे भाजी पार देत हैं, का करी? हमरे गाँव मनई बड़ा रद्दी हैं ना, कहूँ ना कहूँ तो बहिनी के ब्याह कइ दिहे होई, तभी पूरा उमिरिया पर है मर्दवा, और कम उमर के रही तो ऐसा अम्मा पापा ब्याह कइ दिहे रहे। अब उनके लोग के जिंदगी रहे ना, आएगा जिम्मेदारी हमरे ऊपर। अच्छा यार, कहो तो एक बात कही। कहो यार, जौन कहे को, का कहत हो? तोहरे बहिन से हम शादी करे के लिए रेडी है। अरे यार, ई तू का कहत हो? कहाँ तू कुंवार, कहाँ हमार बहिन? रहे दियो यार ना। अरे दोस्त, घर वाले ना तोहरे माने के तैयार होइहैं, यह कुल में ना फंसो। देखो यार, फ्रेश बियाह से अच्छा है केहू के सहारा बन जाओ तो और कूड़े का काम है, अच्छा काम है ई सब, ठीक है। तहार बहिन हमें पसंदो आई गई, बहुत सुशील, बहुत सीधी, संस्कारी, सब कुछ चेहरा देखते झलक गए। तू टेंशन ना लियो, हम तोहरे बहिन से शादी करे लिए तैयार है और हम शादी करब। घर वालन का हम अपने मनाई लेब। हमरे अम्मा बहुत अच्छी ही, मान जइहैं तुरंत, भौजाई लोग अच्छी ही। और सुनो, मैगी वैगी हम खाब नाई, हाँ, जब तक हमार शादी नाई हो जाई तोहरे बहिन से। जब एकदम से तहार टेंशन दूर हो जाई, तब हम यह घर में अब कुछ खा पियब। हमें चले दो, चली तो अपने अम्मा से बताई घरे। अब टेंशन में ना रहो यार। अरे हमार दोस्त, तोहरे अस दोस्त सबका मिला कि दोस्त के यहाँ जाए बस उनके बहिनी पसंद करी। अरे यार, तू मजाक करत हो कि कटाक्ष मारत हो, कुछ समझ में ना आया। और सुनो, अगर हर इंसान सुंदर और फ्रेश लड़की और अच्छी कुंवारी लड़की हेरे, तो संसार में और जौन औरतें, लड़कियां बेचारी वैसे पड़ी रह जाती हैं, कोनो बात या कोनो दिक्कत या फसाद आ जात है, तो वरना अगर ऐसे कोई पूछे ना, तो फिर कैसे ही दुनिया चली यार? हाँ, कुछ अलग करे के चाही, सबके घर नाई। ठीक है यार, बहुत अच्छा विचार तहार है, बहुत सुखी रहबो हमार यार। अच्छा, अब हमें चले दो ना, चले दो यार, अब सीधे ब्याह ही आई तोहरे बहिन का। ठीक, ठीक हमार मित्र, ठीक। ये पिछाड़ी ढकेल के तब बाइकिया बैठी। बहुत बड़ा मूड़े पर से भार उतर गया। हमरे बहिन का जब पसंद कइ लिहिन है। या गुंजन, बहुत खुशखबरी वाली बात है। जौन कल हमरे दोस्त आए नाई रहे, हाँ? मैगिया कहे रहन बना के ले आओ। अरे बहिनी, वह तुहें पसंद कइ लिहिन अपने शादी के लिए। काल हम तहार पूरा कहानी उन्हें बताएन, तो उनके बहुत दया लाग गया, उनकी आंख में बहुत रहा आंसू। कहिन कि तू घबराओ ना, हर लड़का अगर अच्छा लड़की हेरे लागे तो बेकरकिन कहाँ जइहैं, यह कुल टाइप का कहाँ जइहैं बेचारे, कुछ अलग करे के चाही कहिन। तो कुछ अलग करे के कोशिश करत हैं बहिनी, तुमसे शादी करे के लिए वह तैयार हैं। अब जान लो हमारा आधा टेंशन दूर हो गया। ये भैया, रहे दो भैया, शादी ब्याह के चक्कर में ना पड़ो ना, हमें ऐसे रहे दो। अरे बहिनी, काहे ऐसे रहे दिए? अभी तहार पूरा उम्र पड़ा है और फिर तोहरे लड़कियों बच्चे नाई हैं, तो क्या जरूरत है? अब देखो, जिंदगी नाई रह गया, तो अब यार तहार पूरा उम्रिया पड़ा है। अच्छा तो ठीक है भैया, जौन तोहर लोग का मंजूर है वह कर। हाँ, तो अब जान लो कि गाँव है, अपने परिवार का मनइहैं दनइहैं, मनाव दनाव का कहत रहे, बहुत सीधा परिवार है हमार, तुरंत मान जइहैं। तो अब बहिनी हम बहुत खुश है, अब का बताए, मेरे खुशी के ठिकाना नाई है, यही से हम तुम्हें बतावे चला आए। तो हमें तो भाजी वाजी पारी केहू तो कोनो डरे नहीं है। जाई ना बहिनी, हमार फोन नाई रिचार्ज है, रिचार्ज कराई ली। वो पूछ उछ के अपने परिवार से जुड़ता, हमें फोन करके बतइहैं कही रहे, तो फोन में नहीं रिचार्ज रही तो हम जानी नहीं पाई। तब जाओ भैया, रिचार्ज करा लो। अभी टोला मोहल्ला से कुछ ना कहा जाए, हाँ? नाही भैया, का करे टोला मोहल्ला से कहा, उनके लोग समस्या सॉल्व करिए, जौन उनके लोग से कहबे, तू निश्चिंत रहो, जाओ। अच्छा है, फोने मा ताका मामा, ई लड़की कैसे लागत ही तुहाँ? अरे पतोहिया, ई तो बड़ी सुंदर जैसे हीरोइन। हाँ अम्मा, देखते नहीं कैसा लंबी चौड़ी, ना तो बहुत दूबर ना तो बहुत मोट। अहे अम्मा, साइट वाइट दुपट्टा लेके देखा कितने फैंसी माही, बड़ी फैशन सी लड़की ही। अम्मा हो, तुम्हें आज तक ना दिखाए रहन। और जानत ही, अरे सिलाई कढ़ाई और पढ़ाई लिखाई बहुत तेज बिटिया ही, बीएससी करत ही, बीएससी। हमरे मामा क बिटिया हुआ अम्मा। अरे पतोहिया, बहुत जचत ही तो। अरे अम्मा, हम तो कही था ना कि ना हो देवरू से मामा बिटिया का अपने ब्याह फिटवाए दी, यह ब्याह कई डारो। आखिर यार बात छटकत बाटा, अब का बोले आए जाई तो लगाम वगाम कसे वाला उन्हें चाही केहू। अरे नाय पतोहिया, 2 साल पहले अगर दिखाए होते ही लड़किया तो अब तक हम माई दाई बन गए होत हमरे घर में, ब्याह लाए होइत हम, तनिको ना रुकित। हमें तो बहुते जचत ही पतोहिया, बड़ी सुंदर देखाती बाय। हाँ अम्मा, हम जानत रहन हमरे मामा बिटिया के ब्याह तो रुकी ना, इतनी सुंदर ही बा। हम सोचित है कि आ जाई हमरे घर में नीक रही। ई काव चलत है? आई गए बाबू। अरे हाय देख, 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 देख। आ देख, हाय, देख, कैसन लागत बा, देख। आओ देवरू, देखा तनी फोनो करिया झाँको ई। ई के हुए? ई तो कौनो लड़की देखात ही, ठीक है ठाक ही। काहे? ए सोचित तोर बियाह करे बाबू। हाँ? का बोला देखो ई, आइट साइट दुपट्टा बोला उहा वाला लिहे बा। और सुनरियो उनरियो बा। देखते हो नाई? अरे, हम तो देखन तैसे जुरते प्रसन्न होई गयन। अरे तो अम्मा तोहरे प्रसन्न होए का हुआ था? ठीक ठाक तो देखात ही, लेकिन तो हम ई शादी नाई करब। अब ले अम्मा, हाथ तानत तानत फोन देखात देखात हमार हाथ पिरात है। और वो देखो ऊपर से कहत है, "ई शादी नाई करब।" इनका घमंडवा आसमाने में चुरत है। यार वह डुडुआत है, बाद में होबो नाई करी। चपराहू नाई के, ओकरे गोड़वा धौनरियो नाई हो। कान का भियस्सी करत ही। हाँ, हीरोइन ऐसी बा, अम्मा कहत ही, और का बोला, इतना पढ़त लिखत ही, और लागत है तोहरे कर्म लागत है। हटा लो भौजी, हटा लो, हटा लो फोटोइया। हेलो दादा, हटा लिहन। लागत है हमार बहिनी तोहरे बदम हइये नहीं। हे भौजी, हे अम्मा, हम अपने दोस्त के यहाँ गए रहन, वही एक लड़की हमें पसंद आइ गई। अरे हो देखो हो, ये तो जैसे दाल भात बना है ब्याह गवन, ऐसा रहा चलन तू लड़की पसंद कर ली है। हो गए तनिक भर अपने दोस्त के यहाँ का कि एक ठो लड़की पसंद आइ गई। अब देखो अम्मा, इतना छटकत रहे ना, लागत है हेरते रहे कहूँ अपना कत्ती। अरे वो कुल बात ना है भौजी, और तू बीच में पहले टुपको ना बोलो, अम्मा से जौन कही था कहि दो। अम्मा रे, उ लड़किया जौने से हम कही था ना, वो करी 4 साल पहले। अब हट, तो का करी हम 4 साल पहले, का हमसे बताओ थे? हम जहाँ देखन फोटो पसंद आया वही करब। 4 साल पहले, 10 साल पहले, हमें कुछ सुनही नहीं है। अरे सुनो अम्मा, सुन ले, मान जा। 4 साल पहले किडनी खराब भय रहा, उनका हस्बैंड खत्म हो गए रहे, ट्रक चलावत रहे अम्मा, थोड़ा ड्रिंक उरिंक करत रहे, जाने। या मोरी मैया, तो कौन जरूरी रहा ड्रिंक, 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 ड्रिंक करे? सुतरे रहा होता, हमसे ऐसे का लेना देना? वह उनके घर का मैटर हुआ जाना, हम अपने सुतार बियाह कर मने, ये तब वही बिटिया बस करबे तब रे दुआ हा। अरे अम्मा सुनो ई, हमार दोस्त बतावत रहे रुआ रुआ कहाँ गाँव भर भाजी पार देता, बहिनी बियाह कहूँ तय नाई होए पावत है। तो हमरे अम्मा आँख में भर गए आंसू, ठीक है? अम्मा कहू दुख दर्द तकलीफ समझे के चाही ना। हम जब देखन लड़कियाँ बहुत सुंदर सुशील, और हे अम्मा सीधी बहुत रही रे, अब के जमाना में सीधी लड़की कहाँ मिलत ही? हो देखो, अन्हा बौरान है, जान पर उनके बिल्ला लाग है, ठप्पा मारा है कि वह सीधी ही। आवे के बाद 2-4 साल बाद थाह लाग जाता कितनी सीधी ही। हमहू कम्मा देखा गनी तो हमहू सीधी लाग रहन। नहीं सीधी लाग रहन अम्मा, धीरे धीरे बोलत रहन जब गए रही देखा। हाँ, अब तो ऐसन बोलत हो कि बड़ी कौआ ना बोले पावे। हाँ तब। ओए देवरू, तोहार दिमाग खराब बा। ये कुल बियाह नाई, कुंवार हो, कुंवार से करो। हम बाऊ नाई मानब, हम करब उहै, अम्मा मान जा रे। और हे पतोहिया, मिलकर पूछ लिया जाए का तो। वो देखो, ये बौरान बात है। मने हम चलब वसे करब का घर में हम लाइब अपने। हुआ था चंपी, बढ़िया सारी जात दिया। अरे ये दहिजरू अपने मन का होई ना हो, देखो हमसे रुपया ले जा, ले जा। और यार अपने मन का बियाह ठिकवावत हो गए, बका पसंद कई का आए, रुक जा और खुमची। हाँ, अरे बाप हो, अरे अम्मा छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, अरे भौजी छोड़ दे, छोड़ दे, का तोरे लोग करती हो रे बाप रे बाप। हाँ, हाँ। अरे बाप, हाँ, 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 भाग ली यहाँ से हम, ना हड्डी पसली ना बची रे दादा। आई था, आई था, रुक जा, तोहार पिछवे करत। रह दे, रह दे, हे पतोहिया, चाटा भरे पाए गा, रह दे, रह दे, राई तो रात भर नींद ना आई ओकरे, हरदी दूध पिया परी रे, काम भरे पाए गा, रह दे। चलो भैया, आई गए अपने गाँव, चली खुशखबरी बताई अम्मा का। माने तो मानिन जइहा, माने ना शिकायत है। हे दखिनहा भौजी, का करत हिउ? आओ, आओ देवरू, बैठो, आओ। यह सोचत विचारत रहन, और का करी, काम धाम निपटाए है, जात रहन तनिका वाला बैठाओ। भौजी हो, एक ठो बहुत गंभीर समस्या में फंसी गई। तू ही एक ठो है कि तनी भर कुछ सुनबू। ललका भौजी तो एकदम पलच गई, अम्मा में मिला के वह अपने मामा के बिटिया से हमार बियाह करावा चाहत ही। और हम एक ठो बिटिया पर हमें बहुत दया लाग गा है। ओकर 4 साल पहले मर्द मर गए रहे, किडनी सड़ गए रहा, दारू पियत रहे, ट्रक चलावत रहे। हमरे दोस्त के बहिन हुआ और हम भौजी के गए रहन वही दिना मिले जब ना, तो लड़किया के देखते हमरे इतना दया लाग, इतना दया लाग कि अब हम काव बताई। पूरा हमरे आँखी में आंसू भर के उनका भैयो रोत रहे, कहाँ बियाहवा होई ही देत हैं, गाँव वाले भाजी पार देत हैं। बड़ी सुंदर सुशील लड़की ही भौजी, बड़ी सीधी ही। हम का करी भौजी, हमें वह लड़कियाँ पसंद आएगा और सबसे ज्यादा भौजी पसंद आवे के बात ना आई है, बस खाली हमरे दया लाग गा है कि ऐसे लड़की की जिंदगी बर्बाद हुई, परी रह जाई। एका क्यों नहीं पूछी, तला हम ही कैली बेचारी से। तो मने तहार मना एकदम है वही लड़की से करे का? हाँ दखिनहा भौजी, एकदम मने अब हम का बताई। तो करो बियाह, हाँ, करो। अरे भौजी, तू तो ऐसन कह दू जैसे जान पर हलुआ हुए। कैसे कैली? मारी मारी पकड़ पिठिया खुमुच डारी ललका भौजी और अम्मा दोनों जनी मिलकर खूब धुनी हम। ना भाग ली तो वहाँ से ना तो ससिए बंद हो जात। तो एक काम करो, हाँ, सीधा लड़की के यहाँ चलो, जयमाला पहिना ले आओ। तो भौजी अम्मा उम्मा जइही नाई कहा थी, तो यारो से केहू चाही एक ठो कि नाई चाही? बर पक्ष, वधू पक्ष, दोनों वर से चाही, कहू ना कहू कहा था। तो ऐसन करो ना, हम कौनो बहाने चलित है, और वहीं अपनो इकट्ठा हुओ, और का बोले, जयमाल परवाई दी, बस लइके चला आओ घरे, डायरेक्टर पहुँचो। तो भइल बियाह हमार करबे का। बाद में देखो ना अम्मा कुछ कह पाई है, ना हमरे जेठान लोग कुछ कह पाई है, ना केहू कुछ कह पाई। सबका मुँह बंद होइ जाई। दुई रोज चार रोज सब भुकिहैं, बस चुपाई मार लिहैं। ऐसा होत है, ई दुनिया का रीति है। बहुत देखा है ऐसा ना भैया, तहार मन है तो तू करो यह बियाह, ठीक है, हम मदद करब। अरे हमार दखिनहा भौजी, हमें तुहसे बहुत उम्मीद रहा। अच्छा हे भौजी, तब चलो ना, चलो तत्काले लइ आई। हाँ तो अब देर कैसन, तू चलो गाड़ी लेके पहुँचो मोटरसाइकिल से। हाँ, मोटरसाइकिल से जाबो तो केहू सक्को नाहीं करी, और हम पैदल आइत है, जाई पहले अम्मा से मिल ली। जाओ भौजी जाओ, तो हमहू निकरत है। हाँ, देर ना किहो भौजी। हाँ हाँ, तू चलो। या ललका जीजी, ऊ का बोला, अम्मा कहाँ ही? का जनी हो दखिनहा, हमहू 1 घंटा से अम्मा क नाई देखी, तो मनो कहूँ घरे डोलि गई गउँवा। काहे? कोनो काम रहा का अम्मा से? अरे ललका जीजी, हमार कान काहे पेट मड़ोरत है, तो वो अम्मा से कहि के जाबे रहन, जाए तनिक दवाई लइ ली चौराहवा पहिया। जनते हो सप्ताह के यहाँ केतना भीड़ होत ही। हाँ, यही लागे जाब तो कहूँ संझा भर मा दवाई पइबे, तो कहन अम्मा से पूछ ली। तो चली जाओ, हम बताइ देब अम्मा से ना कि दखिनहिया गई दवाई आने, हम बताइ देब। या ललका जीजी, मान लिया देर सबेर हम होई न गवाहियन से आवे मा, तो तू अम्मा जब हम बोलिहैं बोलिहैं तो तू तनिक अम्मा का थामे हुई, समझाइ दियो, कहि दियो कि आंगडर डॉक्टर के यहाँ भीड़ होत है, होई गए देर, ऐसे कुछ कहि दियो। अरे मने अम्मा नाहीं जानत ही कि डॉक्टर के यहाँ भीड़ होत है कि नाहीं, का कहि दियो, सफाई का दियो, अम्मा जानत ही कुल, तू जाओ निश्चिंत रहो। गठिया, गठिया। ए देवरू, अब यहाँ तक तो आई गयन, हैं? अब तू तिरपट्टे अपन ही आई बाइक स्कूटी फिस्कूटी जौन कुछ है लइके वैसे लड़की के घर तक पहुँचाओ। हे भौजी, ना तू कपड़ा लत्ता बदलू ना हम बदलन, ऐसा पहुँच जावा जाए तो का कहिए कुल। अब हालो भयो देवरू, मने हम कपड़ा लत्ता बदल के और शौक सिंगार दादा करीत वहीं घंटा भर सिंगार पेटार करे लागित, झाना झपाना पहिने लागित, तो सभे सोचत दादा ये तो लागत है जैसे बरातिया जात ही डॉक्टरे के यहाँ नाहीं। हे हाँ भौजी, अब अगर हमहू सुतार पहिनित तो अम्मा फिर हमें बोले लागत कि जात है मटक मटक वही बिटिन एक देखावे जाने पसंद करे हैं। अब तो हमार निकरबो भारू होई गरा, जो हम हगे मुते डोल जाई तो अम्मा जानत ही गए मिले। यही मारा तो सोची था चटा मंगनी पट बियाह है। चलो ना, चलो देर ना करो। आओ भौजी आओ। ई दोसऊ, अब तो आज से तू हमार दोसऊ नाहीं जीजा भयो। ओ ई कही था कि ना अंडित ना पंडित, खाली जयमाला डार उठा। अरे जाओ भैया, अंडित पंडित से कुछ नाहीं होत है, चार ठो अंतर मंतर पढ़ दिया का होत है। हियाँ देखी था मन पसंद बियाह चला है, चाहे जहाँ के राह चलन तू कहूँ पसंद है आएगा लड़की। ओ एक दूसरे के मुनरी पहिनाए दीन होइगा बियाह, एक दूसरे के कहूँ माला पहिनाए दीन होइगा बियाह, केहू के जने हाली सेनुरे भर दीन होइगा बियाह। अब ई कुल मेर बियाह चलत है। तब अब का अंडित का पंडित, हाँ? अब भैया देर ना करो, हम घरियालू साड़ी में जैसा रहन तैसा चली आना दवाई बहाना। तो हमरे मित्र तो कहत रहे, मने ये हमरे जीजा, जौन जीजा भए अब, ये तो कहत रहे घर वालन का हम मनाए ले, बहुत सीधा परिवार है। अरे यार, कहे और करे में बहुत फर्क है। लागल तो ऐसे रहा कि मान जाइए हमार परिवार सीधा है, लेकिन तो मर्दे जौन मेर के बिगड़ी अम्मा उम्मा हमरे भौजी उजी है, भौजी साथ नहीं है कि यहाँ तक चली आई। तो लई जाओ, लेकिन बहुत सुखी रहा के हमरे बहिनी बड़ा कष्ट मिला है। यार टेंशन ना लियो, तू हमरे ऊपर भरोसा ना है। जब हम इतना बड़ा रिस्क लियो तैयार हो गए कि आए गए यहाँ आने बिना बराती, तो भला हम सुखी नहीं रखब? हम चाहित है कि हर दुखियारी के चेहरे मुस्कान रहे। हाँ, लेकिन यक्का है, अब ई नाई कि हमार बहिनिया छोड़ तब दूसरे, हमार बहिनिया छोड़ तब तीसरे, हमार बहिनिया छोड़ के तब ऐसे ऐसे तू हर दुखियारी की मदद करत जाओ यार, ऐसा ना कि हो, बहुत डर लागत है। अरे मर्दवा, हर दुखियारी मतलब कि मने वही में से एक दुखियारी हम ले लिहन, ऐसे ऐसे और लड़के भी हमसे सीखें कुछ। हाँ, तुमसे सीखे मार के कुछ डारा ना जैसे पूछ गया रहो। आओ चलो, कई लिहो, पाई गो मेहरारू, चलो, घरे चलो। भौजी, डर लागत है घरा जात। अरे भैया, अब हमें चले दो, तू डरात हो तो डराओ। अब होई गया तहार बियाह गौन, अब हमें निकल के जाए दो, हम झूठो झूठो कही अम्मा से कि गुलाकोस उलाकोस हमरे चढ़ा, अम्मा पेटवा पिरात रहा, तब टाइम लाग के। हम पहुंची थे, चलो घरे, तू मेहरारू लेके आओ। आई जाए हाली। हे, अब इजाजत दियो, हम लई जाई। जा बहिनिया, जा। अरे हमार भैया, अरे हमार भैया, अरे हमार भैया रे, भैया रे, भैया रे। अरे हमार बहिनिया, बहिनिया रे, आओ बहिनिया, बहिनी हो। हे मर्दे, अब होई गए। जाओ बहिनी, जाओ, बहुत सुखी रखिहैं। उनका विचार जब यही अच्छा रहा तो आगे रही। हाँ भैया, अपन ख्याल रख, चली था। नकियो बहे लाग, कन कहे तनको जो रोई दी था ना तो नाक पहले बहे लागत है। जाओ वहीं विक्स बाम कुछ खरीद दी है, राह में लगा लियो। अब चलो, अब देर ना करो। उड़ी गए हमार बहिनिया, उड़ाए ले गइन। चलो बाऊ, अपने गांव बगिया में पहुंच गएन। अब घर पे पहुंचे के बाकी है। जियरा तो बहुत धुकुर पुकुर हुआ था, अब आगे मालिक जाने। बहुत टेंशन हुआ था हमें। टेंशन ना लियो, अगर मौका हमरे ऊपर भिड़ी और तोहरे ऊपर भिड़ा तो सही लिया जाई। अम्मा पा लागी, भौजी लोग पा लागी, गोड़ धरी था, बियाह होई गए। हमहू सबके गोड़ धरी था। अम्मा, कौनो रूम वूम बता, चली। अरे हो देखो हो, एक तो चोरी ऊपर से सीनाजोरी देखावत है जबरदस्ती है, सबका पर आराम करत है, सबका पाए लागी करत है, सबका गोड़ धरत है, और बेशरमवा ऊपर से कहत है कौनो रूम वूम बताओ चली। नाहीं निकरे हमरे घर से, निकार, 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 एका हमरे घर मा नाहीं हलै देब, कतई नाहीं हलै देब हम। जौने गोड़े आए हो देवरू, वही गोड़े चला जाओ, एका बताइ देत है। हमरे घर मा अभी तकुल अइसन नाहीं भय रहा दादा कि कुंवार उंवार तू यहाँ ला बियाह ला लाओ। देखो, ई सब बाद के बात है, ठीक है? ई कुल मा इतना दिमाग नाहीं लगावे के चाही। जेकर जैसे फंदा है फंसा, ते कौनो न कौनो अबे कैसो न कैसो मिल जाई। और फिर हमरे लायक दया, ठीक है, तो हम कई लिहन। अब ई कुल बेतुका बात ना बक्को। अरे पतोहिए, देखत हो एकर मन बढ़ाई, एक ठो डंडा ला तो डंडा ला, दोनों काटी, दोनों काटी अच्छा खप। हे, अरे भाग चलो हो अम्मा, हमरे लाठी लेके बहुत बुरा मारेली। चलो पिछवारे दाई, पीछे वाले कोठरी में घुसर जावा जाए। बगलिए वहीं हमरे दखिनहो भौजी कोठरी है, कुछ ना मदद, कुछ तो कुछ करबे करिहैं। अरे दादा, हम ना जानत रहे लाठी लइके स्वागत होई। अरे तो खड़ी होई के ताको ना, अब्बा हमरे जुल्फहिया भौजैया जुरते लाग लठिया पकड़ाई अम्मा। हाय रे दादा, तब भाग आओ। अरे मोरे मैया, बमंडल सुड़ाए लगे हो। का होई रे पतोहिए? तोहरे बताओ कुछ, हम्मे तो मरे भरे खाए। तोहरे दौड़ के लठियो नाई लाने, पकड़े हुमुक दीत दोनों कब्बा। अरे अम्मा, रहै दियो बूढ़े, जो अब लाठी वाठी हुमका वाला उमिर नाई है तहार, नवा खून हवन के दू जने। अब कई लिहिन अम्मा, तो अब हमें का कही जाई आखिर? अब आपन बस तो चली नाई, देवरुक चल गए टरक। अरे दखिनहिया, तब कहबे कि कहत ही, हमरे मामक बिटिया इतनी ही सुन्नरी रहली, पूरा हीरोइन अम्मा से पूछो, ऐसा साइड में दुपट्टा टांग के फलकार के फिरिया चलवा वाला ओढ़निया ओढ़े रही। अब का बोला मोटा मोटा चुअटी आई, जुल्फी उल्फी हमरे का तू काटे रही। अब तमन देवरू ना आए दादा पसीजे वका देख का भियस्सी करत रही, पूछो अम्मा से चाहे। अरे दादा का बताई, ओका ना ललचवा या पतोहिया, बड़ी सुन्नरी रही दादा। ओहे काला या है चिदरहिया का मुँह सिकोड़े रहती, जान परत हरदम टट्टी लाग है। हाँ, चुनौती है सही। अरे पतोहिया, वसे नीक तो तन्हन का कटिंग यहाँ नीक। अरे अम्मा, हरदम बेचारी मुस्कियात रहती, चेहरवा ना देखियो है। रहा दे अम्मा, जाए दे, पुरखा पुरनिया हो, बुजुर्ग आयु, पुरनिया हो गई हो, तनिक दया दरिया का मन मा राखो, चला चली का बियाला है। अरे दादा, हम का बताई, न जानी कहाँ लइका कोरिया गए है दुनिया का। अरे अम्मा, जौन भाई तौन भाई, चलो अपन काम देखो, हाँ? और जतो साँझे भर मा घर मा लइका आए, दुई चार रोज के अंदर निकारो दोनों जने। देख लियो चाहे अम्मा, कुछ दिन शौक बताई है, देवरू खुदे छोड़ दी है, उन्हें सब बहुत देखा है। हाँ हो, सही कही भाई, शोभा है कि स्कूल वर। चलो अच्छा, अब तोहरे लोग जौन कहू मनम बैठा था, दुई चार रोज बाद तो हम खदेरिन दियब। जतो घर मा लइका आए तो, ना लाए तो कोनो बतिये नहीं है। अरे अम्मा, कुछ जानी पायो कि नाहीं जानियो? अरे दादा, वही पिछवारवा वाले कोठरिया में लइका हैं। बस, बस, घबराओ ना। एक दुई रोज कौन मेहमान ही उल्टे पाँव ना खदेर दिहन, तो असिल निरहू माई नहीं। तो अनहरिया तो कान पकड़ लियो, ओकरे कोठरी में हलियो ना। कोठरी में आँखियों ना देखो, हम खाए बिना मरे दे दोनों। वसे दखिनहियो बताई दियो, जाई ना। हाँ, हाँ, अम्मा, निश्चिंत रहो, केहू नहीं जाई। का करी दादा, देख देख पित कपवा बाढ़त है। का भाई, बहुत टेंशन मा ही। टेंशन हम तो हइये है, मुड़वा उड़वा नाचत है। अब तो का जानी केहू हमें कोनो काम धाम कराई दे, कुछ दे कि नाहीं, कौन पता। हम तो चाहित हमरो दिन बहुरिया सबके साथे काम धाम करवाई। हमहू परिवार समझ लेतिन तो कितना अच्छा रहत। भूख लाग है? नहीं। अरे लाग कैसे नाहीं हुई, रतिये से कुछ मिला नाहीं खाए। केहू हरिया झांकत तक नाहीं है। शासन बहुत तगड़ा है लागत है। हवा देखा जेठानी आई, जौन बियाहवा कराए रही हमरे लोग का। अरे रे, दखिनहा भौजी। हे भैया, अरे कुछ खाबो, ले आई चोरी से दी। अरे अम्मा कहूँ डोल गई ही, और ललकऊ जिज्जी उज्जी केहू नाहीं ही घर। तनिक चानस पाएन तो भैया कोठरिया में हलन हो। अब इन तनुक तो अम्मा घर छोड़ते नाहीं रही, आज कान का जान के तनी पर डोली है। कहा तो कुछ ले आई खा लेते दोनों जने हाली से दी, भूखानो होबो। यहाँ रलनिया आवे नाहीं देती केहू। हे भौजी, इनका सर बहुत तेज दर्द हुआ था। दे पौतू तो चाय दे देती हूँ। अगर चैया दोनों जने पी लिया जाए तो खनवा चाहे मिले या ना मिले, हैं? भुखिया मार देता चैया। हे हाँ भैया, और तोके अगर खनवा दे दे तो अम्मा देखिए कहिए खनवा कैसे घुसका है। अच्छा हम जात ही बना के लाई था चाह। कितनी नीक हमार भौजाई ही, कस मदद करत ही। ऐसे इन्हों के लड़के बाले हमरे घर निकरा। बहुत अच्छा काम किया है, ऐसे उन्हों के लड़के बाले निकरा। अरे यार, काहे ना अच्छा किया ना? हाँ? दुई तरफा सोच लियो तू, एक तरफा सोचो, नेकी वाला काम किया ना यार, तू से शादी कई कर, समझो? ऊ वाला तरीका सोचो, ई ना सोचो कि माँ बाप से ऊपर होकर शादी कर लिहन। वहाँ तक तो हमार दिमागवे नहीं जात है। हमार तो दिमाग ऐसने जगह जात है कि असमन जानो, हम बहुत बड़ा मुकाम हासिल कर लिहन अपने लिए, अपने लिए ना, समाज के लिए भी। लियो, लियो, हे देवरू, हे देवरान, लियो दोनों जने पकड़ो। भैया स्टील के गिलास हम जान बूझ के ना लान कि अब सब खाए पिए बैठे तो अम्मा कहिए दादा स्टील कुल गिलासवा का है, तब अपन कपवा निकाल लान है चुप्पे से अपने कोठरी में से। अरे भैया, ना जानते बनौटे का आइ गई अम्मा, कही, "अरे ई का करत हियो यह जुनिया?" हम कहे, "अम्मा, बहुत जोर से सर्दियान जुखमान मुड़वा पिरात बा, तनिक चाय बनाई।" और झोंक ली, कहती, "एतना?" हम कहे, "अम्मा, उलूद उलूद दुइ तीन दाईं पी लिया।" तब मने चली गई, कुछ बोली नहीं। लेकिन भैया माफी दियो, खाना वाना नाहीं पहुँचाए पाइबे। कौनो बात ना है भौजी, ढेर ढेर चाय लायू, पी लिया जाए, बस सूत जावा जाए दोनों जने। अच्छा तो भैया हमें चले के, हम जात हई ना, चुप्पे से दिन जानो ये समझ जा, पिछोरा वाले कोठरिया में बाटो तो हमरे कोठरिया बगलिया है, घुसुक यहाँ है। अब यार ना घुसुक पाए भैया, अम्मा वही खटिया हींच के बिछाई बा सारा कलंग, वही खिड़की के राही जंगला के राही ताका करती कि ओकरे कोठरी में हले ना। तब जाओ, भाग जाओ, भाग जाओ दीदी ना, चली जाओ, नहीं बोल जाबू। अरे पी पी गिलास वही बेड़ा नीचे चरवा दियो, तब कि अनचानस वानस पाए तो उठा ले जब बिहान। ठीक है भौजी, ठीक है, ठीक है। अरे बाप रे बाप, ई ओकरे कोठरी का अलंग से कैसे त निकरे रे? अरे वो अम्मा, हम कोठरिया में ना आया ले रहन। ऐसे दुआरिया के लगा थोड़े का कुड़वा धुरिया कुल भय रहा तो वही चली आना झाड़ू या सती। कोठरिया में ना आया ना अम्मा। हाँ तो हलबो ना किहो का बताइ देत हई। आग भाग के हर बाहर परा रहे दोबारा ऐसे, जैसे है तैसे। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, बाहर अलंग ना बाहर, वही अलंग बाहर, जानवर कहियो है। ये अम्मा, अब देखो तीन तीन चार चार खरही गांज उठा है, हैं? अब बटोरी बटोरी जौन किनारे उनारे गिरा रहा, कुल हमरे लोग बहाई दिया गया, अब चिक्कन मुक्कन होएगा। एक खरही बाकी है, बिहान फिर सबे मर्द वर्द लपटियाई के, वो गजवाई दिया जाए। अरे पतोहिया, चुप, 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 चुप रहो थोड़े देर तो। कान के का तीन तीन दाई फोन आए, तीन तीन दाई कट के जाए, दाई उठाई था, बोली था, हरियन से वजिया उठता ना है। तनी कन्फर्म कैली किए हुए। Hello, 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 hello. हाँ भैया, अरे दादा, ई कवन खबर सुनायो? अरे, अरे, अब पई रे दादा, रे दादा, अब का होई रे दादा? हाय रे बपई, का होई गए अम्मा? कवन ऐसन खबर होई गए अम्मा? हे हाय अम्मा, जेरा सनका त का होई गए? अरे दादा, अरे बपई रे, नाय सुन पाई थे रे बपई। अरे भैया, ध्यान नाय दिया रहन, तीन तीन बाजी उठाइन कट कट जात रहा। अच्छा रखो भैया, रखो, नाय सुने क्षमता है, रखो दादा। अरे हे अम्मा, का होइगा, काहे अकेला रोवत हो? बताओ तो हमहू रोई। अरे दादा रे, का बताई, का ना बताई। दमदू दरुइया पी के फेफड़वा फुलाए लिहेन, लिवरवा अटैक होई गए रे दादा, खतम होई गए। अब हमरे बच्चा का करिया, अब हमारे बिटियावा का करी रे दादा, भरी जवानी में के पूछी रे दादा। हाय रे, हाय रे हमारा नंदिया। अरे अम्मा, नंदिया के बियाहवा कहूँ करायो अम्मा, भरी जवानी कैसे मन कर कटी रे अम्मा। अरे अम्मा नंदुआई। अरे, ई का भा भौजी, ई का भा अम्मा? अरे हमरे देउरू, मनायो सुहाग रतवा कि नाई मनायो? ये भौजी, मनाइब काहे ना, पहले ई बताओ बात का है? अरे हमरे बाबू, हे बाबू, अरे तोरे जीजा खतम होई गए रे। दरुइया पी लिवरवा, फेफड़वा कुल सूजी आए, मरी गए दादा। अब हमरे बहनी का होई, अब हमरे बिट्टी का होई रे दादा। अरे अम्मा, ये तो बड़ी बुरी खबर होई गई रे बहिनिया कत्ती। अरे अम्मा, अच्छा सुन अम्मा, टेंशन ना ले, टेंशन ना ले, अभी पूरी उम्र पड़ा है बहिनिया के। कहूँ ना कहूँ बियाह गौन कइ देब रे अम्मा। अब दुख के घड़ी में का करबे, दुख सुख तो सबके ऊपर परत है रे अम्मा। भूले के कोशिश कर अम्मा। अरे हमार बच्चा, कहूँ हथवा लाल पियर कइ दिहो बिटिया वक दादा, नहीं कैसे उमिरिया वकर कटी रे बपई। सुनू अम्मा सुनू, किया करे के तैयार होई? हाँ सुनई, हम तो तैयार होइ गए करे के टुका ऐलान। अब ऐसा हमरे घर अगर नेक दिल इंसान केउ मिली तो ते कइ ली तोरे बिटिया से बियाह, ठीक है? अरे हमार बाबू, हमा माफी दइ दे, जब मुड़वा परत है तब ढेर समझ में आवत है। अरे हमरे पतोहिया से कहि दे करे खाए निकरे कोठरी में से, डराए ना रे बच्चा, तनिको ना कहि दे डराए, करे खाए वहू घर हुए। हे देवरू, हमहू माफी दइ दियो। ठीक है करे रहो दादा, केहू बहिन बिटिया के साथे ऐसन दयू ना करे कि हुए, अगर हुए तो ऐसन एक दिन इंसान तोहरे घर मिले। चल अम्मा चल, चल आँसू पोछ, चल सब कुछ ठीक होइ जाई, ज्यादा टेंशन ना ले। अगली कहानी में बिहान खाए पी के तगड़ी होके फिर आए।